देव तो हम प्रताप के चाहित। वाह, देखे, देखे, ये चला ये गए। तो बात है। कहाँ, रुक जा। भाई, केहू के धन अगर ले लेबे। जा तोरे धन की, के ले लीस रे? आ तोरे अम्मा का करती यहाँ हुआ? हियाँ इनका देखभाल के करी? ना, ना, ठीक बाटे। कहाँ बाटे फूफा? गांठिया के मतलब गांठ ही ना निकरी है। बक। बाबू। का तो तैयार हो गया जाता है? हाँ, लेकिन एक चीज हम सोचत है। का? चलते ना हो सथवा, धमकी देत रहन कि भा, उ भा। के धमकी? मनोज जौन कहत रहा? हाँ। ओ का करिहैं? अरे, उनके बात को विश्वास ना है। तो चली? हाँ, अब चला जाए, देखी का है। जैसे देखा, समझ लगा, बताई। उहे कऊ बार कहिस, कहिस इहाँ देखाया जिन परे। हाँ। हाँ, और देखाया त बोल्या जिन के। हम कहे, "का तू रुकबे?" कहे, "ना आवत बताई।" चला फिर हम आज उनका हम समझाइन देबे कायदे से, समझ गया? बहुत मुँह छोट हो गया है। अब ई सब कौनो बात या जना, पता ना कौने बात से कील्हा है हमसे। हमका तोहका बता दी, हरदम देख के जरत रहन, पता ना काहे। तोहका बता दी, तोहका कारण है, तोहार बॉडी है फिट, और ओकर निकरा रहत पेट, एका हम कही एक दो एक दाएं कह दीन कि हमरे प्रताप के देखा, वो एकदम एक्सरसाइज वगैरह करथेन, दौड़त हैं, दौड़त हैं, एकदम सही, यहाँ तू खाए लेबे, घूमबे बस, त उहे आ उ जो नाटे। खान तोहका बता दी बाबू, बहुत तेज है। मैं तो हम रहन हुआ खाइस ना, हाँ। रस्तों में खाए रहन एक दिन खर्चा करवाइस। हाँ? खाइस समोसा, ओकरे बगलिए चाट लगाउतन ना। हाँ, हाँ। हुआ। कुल मिलाए कि तोहरे मामा सबे का बढ़ाए, हाँ, तोहरे मामी। और छोटकवो ऐसे बा। हाँ। यह पता ना कौन उपाय है, दोनों एकदम हाथी जस भा। इनका तो मान ला पेटवा तो शुरू नीचे से लेके ऊपर तक एक बराबर है। बढ़ता तो ना नू। पता ना के का पर गया है। का जनी ओका तू आपन पूछ ले है ना मामी से अपने, के कपड़ा है, कपड़ा पहिर के हम आवत हैं। हाँ, आवा। हियाँ रहत पूछबो करी, मामी घूम घुमाए वहीं रहत है। आज चली पूछब, लेकिन अगर आए होइहैं मामी। ए मनोजा, मनोज। का बा चिल्लात हिया, बतावा, का बा? ए भैया, गुस्सा जिन हुआ। हाँ। प्रताप आवत हैं, जा खाए पिए कुछ लेता आवा, फल फूल लेता आवा, मीठा लेता आवा। कुछ न लावे जा, जेका बुलावे को बुलाए ला, उन्हें भेज द्या। उनके खातिर कुछ न जाब लावे, दूसर के हो तो चलो जाइत। उनका देखे हमार जान ला खूने खौलत है बस। काहे? लिखत तो है उनके नाम जमीनिया। काहे का भैया, काहे का? ना जाब लावे, दूसर के हो चला जाइत। हाँ। वो आवता है ना, उनके खातिर हम कुछ न लावे। ठीक है, अब तालुक तो हमरे मन में ई पाप ना आए रहा, लेकिन तू पाप चढ़ावत है, तब चढ़ गया। जा जी लियावा। ना लावे जा। हाँ, जा जी लियावा, हम नमक पानी दे देबो, पी लेंगे। हाँ, जा। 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 चलिए, यहाँ जौन अटे। जा, अब कुछ पउबो न करबे, जा। जे तू हमार कहा ना करता है, तब कुछ पउबो न करबे, जा। देखी कैसे ना लिखत है। देखी था हम तोहार। हाँ, तू ही हमसे बड़ा होइ जाए। हाँ। का करे लागन बाबू, अबे नहीं करेन। बाबू! आवत ही यार। आवा, चला जा, नहीं लेटे होए, का मतलब है? का करे लागे बा? अरे यार, कपड़वा हमार या बनियान हेरते ना मिली, ना या का दिन का गर्मी है, जाए दे। आओ चली। चला। तलवा ना मारा। अरे हाँ यार, चला, चलो मार के आवा, हम बहवा। आवा यार। चला, टेम्पू से चला जाए। हाँ, और का, कहा तही? हैं? गाड़िया ना हो, खिलाए ले आप। पागल भा। का भा? अजो तोर बियाह मिले, ओकर का करब? अच्छा, हाँ, लेकिन अब बियाहवा तो अब तो 7 साल बाद पड़े। हाँ, अब उहे जौन कहा तहाँ, हुआँ वाली लड़की हमका ठीक लागत किया है, फोटो भेजे रहे हैं। हमका ना दिखाया। अरे पहले हम ओका पहले हुआँ तक पूरी समझी, ओकरे घरे कंडीशन, और अगर ओहे घरे मेहरारू मलकिन होई, बियाह तो ना बियाह ना करब, पक्का है। काहे से जौने घरे के मेहरारू मलकिन रहत भैया, मनसेधू क बैलू ना रहत, उ घर बेकार हो जाए। हाँ, तो एक मारा हम पहले समझत ही। दिखा दी, तू लबर लबर कहा। नहीं, सही है बाबू, अपने हिसाब से देख ला, अच्छा हेरबा। चला, टेम्पू से चली जाए। आवा, चला। चला। ए बाबू, भेड़ी। हाँ यार, मजे। पकड़ ली का? हट, जा दे। बिना मतलब का। ए, ये बच्चवा कहता पकड़ ली। हाँ, बात हो। लेहे चली तो नहीं कहीं। एह रोडवा पे गाड़िया उड़िया चलब बंद होइ गया है का? बहुत कम आवत है। ये टमटम वमटम मिले। हम तो कही बाबू कब से भेड़ी गोर्राए लाग। बहावत तो बा टमटम। हथवा दे आवा। हाँ भैया। आवत। आवत है, आवत है। आजकल इहो इफराद होइ गया। इफराद होइ गया है, कहाँ लेकिन मौके पे नहीं मिला थी तो हाँ, कहाँ आई गए? या है ना, खलियत बाटे। कतो बुकिंग में न जात हो। बुकिंग में नहीं। आवा, बढ़िया आवा। बहुत धीरे धीरे चलते ना। कमाल है यहाँ ना दिन भर। भैया, यहीं उतरा जाए इनका। बतिया। कहा तो है कि जैसे चला चला चौबेपुर तक का, तो कितना लेबे? चौबेपुर? पूरा घर हम जात है ससुरारी। भैया, चौबेपुर तक का भैया 200 रुपया है। अरे यार, ज्यादा कहा था, 10 रुपये सवारी लेत है। 10 रुपये सवारी कहाँ से आप बतावा? बुकिंग वाला भी जोड़ लेहन, बताए दे ना। 150 रुपये देब भैया। भैया, 150 रुपये में कैसे होए? व्यवहारवा देखबा यार। अब हम आपका जाता ही। अरे यार, जब दुइ दाँव ले चलबे तबे जनबे, तो जनबे। नंबर ले ले, फोन करब, चला आवा क्या? तब व्यवहार बने। फिर? और जब तक, सुन लिया, जब तक हम बेटवा के बियाह न करब, तब तक हमरे पास गाड़ी न होए, हम अपना से गाड़ी न खरीदब। देखा उखा नहीं केस चला जाए बाबू, अगर भैया, 200-250 की बात करता है। चला यार, 150 लिया, नखरा न करा, समझ गया कि ना? आओ, आओ, आओ बैठा। चला यार, तू आदमी हीरा है एकदम, जान रहा, दिल साफ है। चला। चला बढ़िया राजा खान, मोड़ ले ऐसे गज गज आई। अबे लिखे लिखे कर कहाँ कहे जा लेता, कुछ पानी पिए क्या है तो चटक के चढ़ ले। का बा माई, बरबरात गया तू के का? अरे कहे मनोज का कि प्रताप आवत है, जा फल फूल कुछ लेता आवा, कुछ मीठा लेता आवा। आए पे दे देब खाए पे। तो कहत हाँ ना जाब, हम कहो तो चला जाई तो उनका बारे जाबे, लिखत तो उनका बाटू, जाई हम। तो जिन जाए, ओकर देखे कान करके जरबे करथन हमेशा। हमरे बेटा अब, का। अब ताल्लुक तो हमरे नाय रहा दूध का, कि चला दुइनो नाती हैं, कौनो बात नाहीं, नाय बोले तो होए, देब दुइनो का। अब ना देब इनका एको धूर। दे चाहे जिन दे, हमेशा वो देख के जरते रहते, ना आवत होइया, बहिन चली जाबे, यहीं अपन जौन मन कहा तौन करे। बोला जिन फालतू केहू को तू। बोले का नीकन के कहे है, कौनो झगड़ा कीन की गारी दी। देखत तो हमार बरबरात तो वहाँ। बरबराए जाए। चलो खाई ले खानवा। हम अब खाब ना, अब आवत है हमार जी खुशी में भाई देख ले ओकर तब। हाँ। चलो ठीक है फिर। आ देखा हो, जेकरी की ताई चोरी करे, उहे कहे ढूंढवा। चार्ज ना है का हो भैया? नहीं, नहीं, हाँ, सही है, खाए हो, हो गया ही ले। ऐसे, ऐसे घुमा ले भैया। अच्छा ये गाना है, अरे यार, बहुत आराम से चला यार, नहीं जौन खाए ही जब मुँह बहरे आई है। बहुत झटका लागत भैया, ये पे ना। वैसे रोज 500-600 कमा लेत हो का भैया? अच्छा, फिक्सो भाड़ा खूब होत होई ना? भाड़ा एक मारा होत है कि एमन हम कपड़ा उपड़ा ना लगे। आज दिन भर एक दिहाड़ी निकाल चुका है। वही में खुश रही थे, बस हमका सबका प्रेम मिला जात रहा है। नहीं, नहीं, प्रेमवा उहे जरूरी है, जान रहा। अगर प्रेम ना आया, सब बेकार है। कहो, तोहरे समझ में कौनो चीज आवत ना, तोहका इतना हम समझावत ही, इतना समझावत ही, तोहरे समझ में तिनको ना आवत है। कौन जरूरत रही तोहका बताओ कि नाना तबीयत ठीक है, पहले ही बतावा। अब पूछी त हमसे झूठ ना बोला जात ना। तू राजा हरिश्चंद्र ज्यादा जिन बन जा कर, तोहका हम बताए थे। कौनो चीज जो जितना समझे उतना करा कर बस। आ तू अपने मन करता है, जौन ना तौन उगिल देत है लप से। जानत हा माई, जौन अटे सब सारा धना ई जितना है, ई जमीन जायदाद, सब जौन अटे बुआ के बेटवा के नाम कइ देती हैं। हाँ? रहा गट्टा है, रहू जाबे, तोका हम बताओ दे, बहुत ज्यादा पचगिरी लग जिन चले। तोहरे अंदर भरम है। केतक भरम बे? हैं? केतक भरम? तू जौन ये अंचक पंचक सोचत रहत है। का बात सोचत है हम अंचक पंचक, बताओ ता तू हमका। एको पैसा कमाए के नाही, माई लिख दे तोहरे नमवा। तू कमा के देता है, तू कमा के देता है, हैं? देत नाही बात, बतावत है। तू ढेर के जौन अटे गचर गचर ज्यादा करे लाग हा आजकल। बाबू के लगे गया, दसों दिन नहीं टिके, भाग आया हा। तोसी का मतलब है यार, हम टिकी कि ना टिकी, रही कि ना रही, कमाई कि ना कमाई, तोहरे काहे इतना छनछनी लागत है, हम कहते हैं? हम देखे जौन हुआँ जाए खेतवा के लगा बतलात रहे हा। कैसी? हम देखे है। पगला आज ना, मैं एक घंटा मारब अगर फालतू अगर अंच पंच कर बते है, तो बताओ जिन लाग गया। हम देखे बताऊ माई से। बताऊ तो मुँह ना तो हम देब तोरी, हम अगर फालतू अगर इधर के बात उधर करे तो। चला, बताई दे, वो ढिंढोरा पीट दे चारों कहती, अबे तो यही में ही परेशान, ओम परेशान तू हमका करवइया हा। अब जानता है, अगर केहू आवे होवे, हाँ। तो ज्यादा मेल मिलाप जे रखे तोका हम बताऊ देत ही, और ना जानता है, बात हमका समझ में आई है माई के कि ये बुआ के बेटवा के नाम करवइया है सारी जमीन जायदाद। हाँ? और जौन के हम एका होए न देब, हम अपने जिद पे तो न होए देब। नाहीं ती बताओ, कल के अगर लिख दीही तो हम तुम कहाँ जाए होए हो, हैं? मांग ले मौका दे माई, थोड़ के हमका लिख दे। ना, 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 थोड़ के ना है, थोड़ के ना, जितना हमार तोहार बनता पूरा लीन जाए, का बा थोड़ के बतावत हा तू? बहुत दौड़ाया। अरे यार भैया, दौड़े। बस भैया, बस, बस, ए, बस, ई बस। साइड या खड़ी कर दे। हाँ, हाँ, बस। कहा तो है कि अगर 10-15 मिनट रुकते तो वापस ले चलते, हमका सब छोड़ देते। 10-15 मिनट? अरे, बीसों मिनट लगता। हाँ, मान ले, जा। भड़वा फिर तोका महंग पड़ जाए, जाने रहा। अरे, जितना देहे रहे, उतना फिर ले लिया, और का? वो तो पड़िन जाए, ठीक है, लेकिन ये बतिये तुहूँ बता सकत रहे कि भैया, हमका 10-15 मिनट, आधा घंटा लागे। तो ना आउते? आई तो तोका और 50 रुपया के फायदा हो जात। तो अबे तो फायदा ना यार। नाही, अब ना फायदा पउबे ना। अब वापस चले। चला, तू है ले ले, ई साइड के ले। चला, ठीक है। आवा हो। आवा, पानी वानी पी ले, नहीं कहबे पूछबे ना भैया। है धाय धाय यार, ये कहत रहती कि बुआ के लिख देवे, प्रताप के लिख देवे, कौन अधिकार है उनके, हम कहती हैं? पहले ही बतावा, लिखे तो न देव, चाहे कौनो कीमत पर हमार, चाहे प्राण निकल जाए, लेकिन ई सब न हो देवे हम। कसो? जय राम फुआ। जय राम, जय राम। जय राम। कस लौंडे? हाँ। अरे, एकदम फिट हाथ है। बैठा फुआ। अरे, एकदम। तोर बहुत मजा लागत हमरे, सही बताई तुसी। बैठो। बैठो। अरे, जयरमी ना क्या है भाई, ये सपने में? हाँ। होइगी? अरे, हाँ। दिल लागत यह है भाई, कहे ना हम। का? का कहे रहे हैं? और का हाल है? बस बढ़िया है। जे देख, कहाँ धमकी उमकी देत रहा हो कि आया? रुक रहा, पानी उनी। धमकी उमकी का हम देबो हो, हम के ही जोन हम धमकी देता है। फिलहाल जेकरे पैर के नीचे जमीन खिसक जाए, ओकर हालात का होए, अब तुम ही जान सकत है। अरे भैया, तोहरे पैर के नीचे जमीन उमीन सब कुछ बा, तोहका कौन अबे टेंशन? टेंशन काहे ना है ना? कौन टेंशन है? अरे टेंशन काहे ना है ना? पूरी जमीन जायदाद इनके नाम लिखी है माई, तो ओमन जाहिर सी बात यह है, दुख तो हमका होबे करे ना। हमार जब हर चीजिया चली जाए, जौने हम जीवन यापन करते ही कमा कजाए के, उहे न रहे तो का मतलब है हमका सब कुछ करे? केथा बिना जात यह का ना ध्यान देहा? अब काहे बिना जात यह? तोहरे अम्मा काहे बरे वहीं नैहरन में छाए रहती, हियाँ काहे बरे ना देखती तक भगती अम्मा का? देखा फुफ्फा, नाना की तबीयत रही खराब। हाँ। उहे चली गई देखे, थोड़ा ज्यादा तबीयत खराब होइ गई, तो हम कहे ठीक है, हम ये थामे ही, तुम देख। अम्मा आई गई। बैठा। पल आ गई। आओ बैठा। बैठा है, अम्मा। आओ। बैठ जाता है पिछुआ। आओ बैठा। बैठता ना, तू काहे खड़ा हो गया? बैठा। बहुत परेशान ना हुआ, हियाँ हमका केहू भूई जगह ना लेके हमरे भगवान खुदे पर्वत देहे हैं। समझा, उहे नाहीं संभाल पावत ही हम। हमरे कौन चार ठी यहाँ, एक जने तो वहाँ हमरे। नाना के बरे तो इनके माई मर मिटती यहाँ। ई तो बा। हमरे बरे नाही। ई तो बा। तो जे हमार करे, जे हमरे बरे मर अरे यार, ना मन होय पनिया देख, ठीक है, का भा? अड़ाए देत हाँ। अरे गदेला यार, ई ठीक है, रह दे। तो का भा, का बतिया भे, काहे बरे इतना उखड़ा है, इनका काहे बरे? इनका तो कमा जाने, धमा जाने, खेती की करें, न बहरे करें, महतारी के नैहरे पठाई देहे यहाँ। तो हमरे जांगर है, भैंस खियाई, गोरू खियाई, खेती करी, आई दुन रोटी पोई के देबो करी, माजी सैती और महतारी के भेज देहे यहाँ। जा तू नाना के सेवा कर। नाना के पतोह बिटिया नाही ने, वही आवे सेवा करें, तोहरे कौन दू चार जनी यहाँ की हुए, तो हमार बिटिया आए बा, हमार सेवा करती बा, हमार नाच करता है, टहल करता है, हम अपन नाती के लिख देब, आ ये इनके माई जाए, अपने बाप से लिखाई लें, जेकर सेवा करत यहाँ। हम ही कहत ही। तोका बता दी क्यों? जैसे माई तोहार तबीयत खराब यह है, बुआ दौड़ी चली गई, वही तरह हमरे नाना बीमार हैं, हमरे अम्मा दौड़ी चली गई। तो हम तो हमार बिटिया करके, हम तो अपनी बिटिया के देते, तो नाना तो का काहे ना? सही कहा था, हाँ। काहे ना तो नाना का तो ये का करहन का? हाँ, बताओ तो रही अम्मा। अच्छा, हाँ, कहो। हाँ। तोरे नाना के तबीयत खराब है ढेर? का उनका लखा था? अरे, उनका जिन लख जाओ, सही हो, ओका बताओ। ये आदमी हीरा है, तो ओका बता दिए। का ओका तू हीरा था? वही सही हुआ है। वो तो बताई। अरे बताओ दे, हमका पता है। दुख बीमार कुछ दिल साफ है। हाँ। इनका कुछ नहीं पता। का भा? बताई दे, सही बताओ। बता दी। अरे यार, उनसी का बैठ। तो घूम के बैठ, ऊपर बैठ। ए मुँह बैठ, उतार चप। ये बैठ। हाँ, बताओ, का बात रही ही? तोरे अम्मा का करती यहाँ हुआ? हियाँ इनका देखभाल के करी? नाना ठीक बाटे। ठीक है। अरे, वो मामी पुरान आदत या छुछुआए वाली। उनका तो शुरुए से आदत रही, कहाँ हियाँ कब पोवत रही। मामा के सीधा साधा पाई गए। हाँ। जाए, जाए पोवत नहीं तो अब आई है तो पोई है, जैसे किसम पोवत। तो का बता दिए मामी के परा वहाँ। ए माई। माई नालायक रही तो नालायक, ये तो हमार नात रहे। सुनबू पहले, हमार बतिया सुना। मान ला उनका आरामे होई होए, ते का दो दिन नाना कहे, "यहाँ रह ले बिट्टी, कब वो तू जातू ना, यही मारे रुक गए हैं।" हाँ, और फिर वहाँ उनके कहाँ कब आई है बे? का कहे यहाँ? धान उन लाग गए तो गए। और का बे, एक महीना धान लागे में बा? एक महीना लागत लागे। ऐसे कैसे रही धान लागत नहीं, हम जाब लिया आओ की। चला, ई तोहार बेइज्जती करी न लागे। हम यहीं परी रहे बेटवा, देखता गोड़ हाथ फूले बा, लेकिन एक बूंद पानी एव नानी की भर के धई दे, महतरिया नानी तो उ तो फोनमा गा तो कहा लागी, हमरो जानता है, एक काम में जात है, हमहू काम में चले जाइत कबो कबार। भैया, हमरो रोटी पानी की बहुत परेशानी है, समझा? तो तोहार परेशानी हम दूर कर दे। है। एक आध दो दिन और रहिए। बनवा खवावा, अब ना रहिए, ठीक ना है, भैया, जा तू अपन महतारी लिया आवा, हम जौन कहा साहब, अम्मा हमहू जानती है, हमरे बहुत परेशानी है। ले जा तू, लेकिन प्रताप को ना जा दे। प्रताप। अरे अम्मा, फुफ्फा रे आ रहे हैं। दे मुँह, दे मुँह। कहा कि यहाँ ना रहत हैं। हाँ, ले बतला ले। हेलो, हाँ नमस्ते। अरे सब ठीक है। अरे कहा तही चली आवा हियाँ, देखा अम्मा के तबीयत जनती नहीं, यहाँ इनके गोड़ ओड़ फूल गया बा, कुछ कह ना पौती, तबीयत खराब है। हम कहा तही आपन घर काम देख दूसरे के। बाबू के तोहरे तबीयत तो ठीक ही है, वहीं तोहार छोटकवा बेटवा खुदे बतावत है, कहत है तनी ठीक होइ गए तो कब है, अ तू कहत या धान ओन लगाए के आऊ। अरे तो मनई तिनई से लगवाए ले। नहीं, वहीं रहे। तू काहे के सिफारिश कर? अरे भाई, बेरन उचारे वाली बात क्या है? बेरन जब मनई करी है, पहले उचार ली है, फिर लगा दी है। देखा, समझा तो बहुत कुछ बा, न समझा तो कुछ ना है ना। हम तो सीधा जानी था। अरे, अरे, जब एके कुखुनू पकड़बू, तेहने देखा सब बुढ़ापा, हर सबके घरे में जौन ते बुढ़ापा बोलत हैं, बिगड़े तो बोली हैं। ले पानी। समझू? इतरा ना होते। और नाही कहाँ प्रतापव आए हैं, हमहू आए हैं। प्रताप का कहाँ, प्रताप को जौन अटे धमकी उमकी देत रहे न मनोज की। और का कहा थी ना, हाँ, धमकी देत रहेन इहे कि हियाँ अउबे तो जौन अटे आयत के बोले जिन, कुछ करे जिन, तू अउबे जिन करा। तू है हमका प्रताप कहन, कहन बाबू जौन अटे तू चला, हमका धमकियावत रहेन है। हम कहे ऊ कथक तोका धमकियाए। पता नहीं का इनके दू जने का अर्जी रहत भैया, हम ना जानी, समझो कि ना। तो कब अउबू तू? नहीं, हम आज लिया के जाब, हम नहीं, नहीं, हम बिल्कुल न रह देब भाई, हमरे रोटी पानी बहुत दिक्कत होत, जानती है। नहीं, अब जीजा ना सुनिहैं, जौन कहा कि हम पहले बता देते हैं। सुना हमार बात, सुना पहले तू, बतिया सुनबू हमार। हम ई कहत है कि देखा, आपन घर आपन, अगर तू चली अउबू, तो तोहरे भौजी जौन आटे, वो खुदे अइहैं। ई बड़ा सिस्टम खराब बा। तू आपन नैहर देखा, वो आपन नैहर देखा, वो आपन नैहर देखा। जब ये नैहरे देखत है, तो का करे बियाह शादी करे भाई? नैहरन में रहे परा ना। नहीं तो चली आवा चुप मार के, आपन घर आपन घर होत है। चिरौरी जिन करा, हम अपनी बिटी के नाती के लिखे ताई, वो लिखाई। अरे बिगड़त यहाँ का करबू उनके भाई, वो तो बुढ़ापा ही उनके बिगड़े तो वो बिगड़बे करिहे, कुछ खराब होए तो इनका के एक बूंद पानी दे। ए बाटेन तोहरे बन से घुमाइन से फुर्सत ना पाती, ये छोटकवा आए बा, ये बा कुछ सीधा साधा, ये जौन कुछ करत है। हाँ, चली आवा भाई, देखा, हम नाही, हम ना रुकब। अरे, चुप मारे रह तू, अबहीं हम रात रुकब। चला, तू आ जाबू तो एकाध दिन हम चला आउब। चला, ठीक है, हाँ ना, ले मनोज से बतला। हाँ, चली आवा भाई, चला, भियाने आ जाऊ संझा तक। ठीक है, ले, ले भैया। हाँ, हाँ, चली आवा, जौन अटे बहुत इतराज होता है सबका। अरे, इतराज के का? चला, इनका सब कौन इतराज होता है? रखा। तोरे बुआ कहाँ गई? बुलाओ। बताउबे न भा होए। बताए होए। पनिया पिया। पनिया पी लेते भैया। अच्छा, तो हाँ, इनके का अर्जी है भैया? बहुत सही, बहुत सही पूछ। हाँ, वह हम जाना चाहत ही। कहत रहा, उबे तो देखब, देखाब। हम देखा, एक चीज कहा चाहिए थे। हाँ। अरे यार, भाई, केहू के धन अगर ले लेबे। दस तोरे धन की। के ले लिहिस रे? लिख दीही? तोरे बुआ के लिख दीही कि इनका लिख दीही? अरे, माई हमरे कहत रही। अरे, बिना हमरे आदेश को लिखा लिहे, के लिखा लिहे, ना हमका चाहबे करी ससुरारी के धन। मान ले, अगर ले लेइहे तो हम सब तो रोडे पे आई जाब हो। तो रोडे पे कह के छोड़ब, जैसे देख, देख, अरे, कहित रहे, रोडे पर आराम से चार चक्कर है, हम आई तू तो बेमतलब के परेशान, हम करना चाहिए था। रोडे पे आई, इहे सही न बा, नहीं का? दुनिया मनई रोडे पे सोचत है कि मिल जाए एक आध बिस्सा, दुकान खोल लेंगे, समोसा वमोसा। अरे, वो रोडे की बात ना करता हाँ वही। तो? मतलब बिक जाए तो हमका जाब कहाँ? रोड पे आ गया। अच्छा, हम रोटी अरे भैया, हम खुदे न लिखाऊ, हमका चाहिए। हमका सब एक न चाही। अरे, जब बाटन इहाँ का कहा थी, सार अहाँ भतीज अहाँ, त हम भला आउब ससुरारी में लेब यार, पागल हो गया, तोहरे दिमगवा में गोबर घोरा है का रे? हाँ? देव तो हम प्रताप के चाहिए। वाह। चला ये बाटे। तकलीफ देती हैं, बस जान ले। तू घूमे टहरे कतो दिन जाए नहीं, सेवा पानी करा, क्या होना देंगे? ई बताओ। अच्छा, ई बताओ। सुन, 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 पहले हमार बात। इतना दिन से आया है, करत ना है, जौन होई पावता करता है, का करता है भाई? करता है का? वो दिन आए, हमका रास्ता मिले, कहाँ घूमे गए रहे, माई परी रही। यार, घूमा बंद कइ दे बेटवा, ई अब उमर ना है, आ तनिक दौड़ा उड़ा कर, पेट इहे निकारे यहाँ। अरे, अब काम ओम लहाई, फूफा जानता है। काम ओम लहा, अगर अपने बाबू के लगे सुने है। काम तो बहुत दिन से लहावा था। समझ में ना आया है ना? नहीं, एक दिन ध्यान कमरा रहन ससुराल में ना, सांस फूलत रही। सांस नाही तो का देश परदेश में बिल्डिंग महल ना रहे, समझ गया कि नहीं? जौन गली रहेगी, एक आदमी कुछ ना, आवत है, वही रहा, हाँ, नहीं, नहीं, घूमत खात, हाँ, तो शहर में अच्छा लागे। सही कहत ये अम्मा। हमार जान ले, सांस ले पहाड़ बाप के कमाई जेहिन खाए लेत ना तो हो। का भैया, मजे के पैसा कमाते ना, अपने उड़ाए रहते हियाँ। नाही, यहाँ कमो देखा अब हम उनसे बतला, फोन कइके तुमका हम देखा था? नाही, अब कमो लहावत है, अब काम। का देखा था? कई बाल्टी पानी भैंसी के पिया, कई बाल्टी पानी घरे धरे, कई चौका बर्तन के है, हम टेढ़े टेढ़े डंडा लेहे लेहे करत ही, गोरुओ का मनई का, आया खाइ ले, खाइ के अड़िया के सोइ ले है। अरे माई, अब करबे, परेशान ना हो, अब करब। डेरात है कि प्रताप को दइ देंगे तब वे करब, माई देखी कैसे करत है। डेरा जिन बेटवा, हमका ना चाही धन दौलत, आए पे गिलास पानी मिल जाए, हमका उहे उतना नाही अम्मा, हमका ना चाही। प्रताप का तो देख चाही थोड़े ही। नहीं, नहीं, बिल्कुल ना चाही। दइ दे, सब दइ दे, हमरी तरफ से। हम सब दइ दे, जा। उठ जा हमारे लगे से। तू यार बेमतलब। एक चीज पुछवइये रहे हम। हाँ, पूछ ले जौन पूछत हो। एक एक परा हम, इहे हमरे मतलब आज। ये तो न तो मामा के परा, न मामी के, ये तो मामी के परा। बस, इहे बात अच्छी ना लागत तो है, इहे जान ले। हाँ, का भाई कहा था तू? अरे यार। का भाई मजाक करता फुफ्फा, ई सब ना कहा जात हो। अरे मजाक ना, वैसे न देख ले, शकल मिला ले यार। अरे यार, मामी यही मजाके कइ लेहन त कौन तोहका जौन आता तू बात करता बिना मतलब, कैसे तो ऐंठ जात हाँ यार, सिर्फ पेट अकेल निकरा, इनका देखा नीचे से लगा के ऊपर तक एक बराबर है, तोहरे घरे में इस तरह के वहाँ। ई बा गठिया, समझा? अच्छा। हाँ। कहाँ बात है फूफा? गठिया के मतलब गांठ ही ना निकरी है। बस। ए, मजा जिन ले जा फूफा, हमारे भाई से। इनका अरे। मुड़नवा कराए दा कम से कम। ओए, मानता माने हैं, जब बाबू यहीं तब होए। बाबू यही बिना उते ना। अब अगर सुन लेन कि हियाँ हुआँ घूमे है ना, देखे कतो तो कुछ बताए दे। ठीक है, बता। घूमे उमे तो ये। बता दे। अब हम फोन करी थे तोरे बाप के लगे। अब अगर काम करत की अगर इनका देखभाल ढंग से न भए, नाही करब बराबर। सारा दिन खदेरिया की पतोह। अरे जो बीमार रहा तनी के चला जाई, दवाई दरमत। ओ, ए, 2-3 साल पहले लगे भैया है। अरे यार, कुछ नहीं, ए यार, ई सब गलत बात है, ई सब फालतू। सब लाए, लाए, चला जा, बेग ओग लावा, चली, बहुत देर ना। अरे, गोराई, गोर यहाँ बहुत। अरे, इनका जनबे ना, ये यार, मजाक करे जिन करे यार, अच्छा ना लगे। मजाक जिन करे। अरे माई, हम गोर की यहाँ ना हो, जे का कहा थी। हम हो के लिए आए, रहा तो ही। अरे यार, जब जात रहे, जब जात रहे, अब यार कतौ ना जाए हम। आओ सुना, अब तोहार दू जने की सब फालतू बात ना होए के चाही, समझ गया कि हमका ना चाही जमीन उमीन। मामा फूफू कहे दोनों जने कायदे से रहा, तू वह हाल यह उनका। भाई देखा, सीधी बात यह है, हम तो एक चीज कहबे। का? अगर हमका कोई ताना मारत रहेगा, कह देब, लिख देब, लिख देब, तो भाई ओकर ऐसे ऐसे होत रहे। अरे तो यार सेवा करा, कितना बिना कहत यहाँ लिख कहा है कि तो मनई बहुत कुछ कहत हन, कह देत हन सब। हाँ? हमका भाई दुख होत रहन कि हम तो कहाँ जाब भाई आए। अरे तो हम पागल ही। ठीक महाराज, घूमा, घूमा, दुख आवे न होए, आगे चल के। अबे घूमा बे खदेरियो के पतोह पाए रहा। जा दे माई, चुप रहो। पूरे गांव बदनाम है लेकिन उनके नाम से। ते वैसे हइये यहाँ, बिना मतलब वाला काम करते हैं। फालतू परेशान ना हुआ। आ जाऊ, चला। ए बाबा। हाँ। एक बात कहूँगी तो। बोला। हम इनके सबके सामने ना कहबे। हाँ, बता। कहा रही? तोका ना देखाता है, हमरे बारे में ना सोच सकता है। हाँ, हमरे बारे में सोचा कुछ। अच्छा। हाँ, देखा बाबा। चला ठीक है, देखा एक जने कहता रहेन है। हाँ। तुहूँ के देखा ही, एक लड़की देखे यही हम प्रतापक बरे। तो पहले हमारे। अरे पहले तोहरे होए पगला। उनसे हम 1 साल बड़ा है। हाँ, 1 साल बड़ा है तो हाँ बियाह, अब देखत है हम कतो से करी था। यही जब तू कमाबे न तो भाई बियाह न होई। हम अब परेशान ना हुआ। हाँ। अब हम डेली काम लगाओ चलते हैं, हम अच्छा पैसा कमा रहे हैं। मेहनत करा, कमा ही, कौनो धंधा बिजनेस खोल। धंधा ना है। हाँ। कंपनी एथी प्राइवेट आटे खुली है अपने की। ये नौकरिन के चक्कर मत पड़बे। अरे आपन धंधा करबे, जब मर्जी 10 रुपये ज्यादा कमा। कुछ हमार गोड़वा मजबूत हो जाए तो बताई पहले। हथवा मजबूत हो जाए तो बताई। उनका बात कहीं ना चुके। कुछ लाग रहन। गोड़वा मजबूत का मतलब कायदे से खड़ा हो जाए, कुछ लाग ओग ना रहता तो पगला है। अरे यार, तो ऐसा चला, अच्छा, चला, चला, एक आध दिन खुश रहा। ठीक है। चलता ही हम पला। जाती है बुआ? हाँ, चल। हम तो कहते रहतू नहीं। अरे चला, एक आध दिन फुर्सत पाया था। ठीक है। खुश रहा। और घरे काम वाम देखे जावा क्या? अम्मा के जौन ते देखभाल के रहा। ठीक है। ठीक है। अब चलता ही कुछ होए, फोन करवाऊ आए। हाँ, फोन करवा। हाँ। चला, चलता ही, चला, वो तो माई बराबर देखभाल करे। टेम्पू वाला लखत होए। नहीं, नहीं, चल। ठीक है। अब तो घूमा टहरे जिन जात जाया। माई, चल पहुड़, गोड़ हाथ तो मीजी, ए, सुन तै। गोड़ हाथ रहा भाई, जल्दी, पानी पिया, चल, जल्दी, जल्दी। गोरुवारी कर। हाँ, चल माई, गोड़ हाथ मीजी, चल तो बताई। आवा। ये तो सोवत हैं। ए भैया। चौंकत है यार, रतिया में कहाँ गए रहा? कसो सोई गया यार। कै बजे तो अभी? अरे, आधा घंटा भा है हमको छोड़े। आधा घंटा भा है? हाँ। इतना जल्दी तो ना भैया, 1 घंटा हो गया है, आधा घंटा बतावा। चला यार, चला, बतला लागेन सब, का करी भैया। ठीक है, कौनो बात ना, सब तो भैया यही। चला, आवा, बैठा। सोई गया। भैया, तू ये जने करा के तीन जने जा। अरे भैया, लिया कि ना यार? एक बताओ ना भाई, भाई, एक पैसा अलग से लागे, कहे नहीं पास। अरे भाई जी, भाई, यो देख लेना, तुम पहुँचे के बाद। बाइक वाले तो बाइक मनई के साथे रहबे करे। काहे बुक कर के लाए रहे का? हाँ। तो अरे तो यार, चाहे के जाओ, हम का है? अब बुक कहे रहन तो एकर मतलब ना वो 4-4 घंटा अरे भैया, सामान रख लो, वो पैसा चाहिए, कौन हुआ था? अरे यार, चला। झगड़ा जिन करत जा, जब झगड़ा काहे से, तू बातें करता है? चला यार, बेर होत गया है। ठीक है, पहली बार आप झगड़ा न करब, नहीं।